हेलो, हेलो, हाँ, कहत ही कहाँ बाटा यार, फरा वरा बनाए रहन, आइ के गरमे गरम खाइ लेता, नाहीं तो जाड़ हुअत है, बस सब पानी होइ जाए तो फिर कौनो स्वाद वाद न मिले। हाँ, कहाँ के बाटा भला तू, कहाँ बैठा हा? चौराहवा पे? तो फिर कब तक अउबा? हाँ, अरे तो जानत है हम बिना तोहरे खाई ना खाई, तो फिर जौन है तबो तू अगोनिया करावत हा। हाँ, अरे तो रोज रोज हियाँ हम मीट और गोश्त थोरो बनवत ही। जाड़े के महीना रहा, अब की फरा कहियो बना ना रहा, जब से धान वान भा रहा है। और तहार तो जीभ हमेशा मीटन में लपकत है, मछरी होइ जाए, गोश्त होइ जाए। भाई, हमरे बस के तो नाय, ना हम नाय ओका खाई पाइत, और ना हम ओका कुल बनौबे, ओका कुल खाए खोए, तो वहीं अपन चौराहे पे, वहीं अपन बने बने के, और वहीं केहू साथी संगड़िया के साथे वहीं अपन खाए पी लियो। वैसो तोहार आदत यह है, वैसो है, छूटे उटे ना। और फरा बनाई है गरमा गरम और चटनी, और खाए खुए तो आई जा। हाँ, ठीक है, फिर आवा, हम बैठी है यहीं चूल्हा के लगे है, वहीं आगे जौन है सुलगाए है कंडी। हाँ, जौने अगिया बनी रहे, बराबर बनी रहे, तो जौन है आगे वागे धइ दिए, गरम होइ जाए, और ये तो धीरे धीरे पानी न होइ जात बा। अच्छा, तो ठीक है, फोन रखत ही। हाँ, ठीक है। इनका हैया पकड़े भवानी काटू का, अंडा भूजू का, बतावा ले। देखत हा भैया बहिनी, इनकी ताई हम मरी मरी फरा बनैन, दाल भेन, चाउर धोएन, ओका पिसाएन। यही जब से बूनी बदरी भया है, जब से हम चाउर ले ले भैया झुरौते हमका बीतत है, तब से हैराने यही। और जौन है आज जो सब सनो बनो बनी भैया, कौनो जतन से बनौबो भैन, करिहाई में तनी पीरा रहत है, लेकिन जब वो हम कहन बनाई दी कि जौन है खाए पी लिया जाए, तब फिर जौन है भैया या जौन है कहत है कि वहीं हम चौराहे पे जाए, अपन वहीं चोरे के बिली में घुसरा रहे, जौन है चाहे पियले चाहे न पियले। और जौन है भैया अब का हम करबे करी, बिना खाए कभो खायो ना है, और हमरे समझ में ना आवत है। हे लेनी, का करबे करे भैया, ए मनसधुअन के जाती ना बड़ा दिमाग खराब होइ जात है। हैं? अरे दादा रे दादा, ई हम का देखत हई भैया? मने हम सपना वपना तो ना देखत हई, ई तो हमरे घरा सूंघत सूंघत एकदम कुकुरवन की नाय, जैसे पूरी बरतिये आइ के उमड़ी परी। अरे दादा, अब काव करी? एन्हनो गजब यहाँ भतरा काटिन, एन्हन के नकुना माने के परी, बहुत जोरदार है भाई, बहुत जल्दी सूंघी हमा आवत है। बतावा, एन्हन जौन है सूंघत सूंघत आइ गई भत्तर काटिन। काव हम करी, एतरी हाली हम कहाँ एका लुकवउबे करी भला, सब थरिया पलेट में निकारे है तो। अरे बड़की जिज्जी, गोड़ धरी, काहे एतनी गुस्सान यहाँ जिज्जी? अरे बहिनी, दखिनहा बनी रहा, भगवान बनाए रहा, दूधो नहा पूतो फला। काव कही बहिनी, वही बनवरिया दहिजरा के पुतवा, वही कुपरा बहिनी गुस्सान है। फरा वरा बनाए रहन, अउ भवानी चिचुआरा बहिनी जौन है, ओका फोन केहन, कहन हाली चला आवा, जुड़ाए ला लाई जे, आए के पिए ले लिया। तो बहिनी उनका चापे में आफती आई बाटे, उनके खाए के बहिनी कौनो जूनिन ना आए ना, वह 12 बजवा खइहैं आधी राती के, और वहीं चौराहे पे बैठा है, 10 बजे हुआँ से अइहैं बहिनी, तब तक हम बैठी ऐसे अगोरा करी, और बिना उनके खाए कब्बो खाबो नहीं करित। यह हमार बहिनी फंसा है मामला, और काव बताई, वही के नाते हम बहुत जोर हल्ला परी रहन आज, लेकिन अब काव करी, वे पूछत हैं गोस मछरी अब्बे बने होई तो फट से आए पहुँच जाते। अब बहिनी गोस मछरी हमरे बस के बाय ना, यह जाड़े में बनवे का जानियो, और जौन है दूसरे हम खाबो नहीं करित, तो बहिनी हमारे मन मन का भरत नाय बनवे में। आ यह बहिनी गाँव गंवई खाना हमका बनवे आवत है, और फरा वरा देखत यह बहिनी जाड़े में के तरह नीक लागत है, लेकिन का बताई ओका बहिन बनवरिया दहिजरा के पुतवा का, वका जौन है एका कुल्टी अलग नाही मन कहत। अरे बड़की जिज्जी, तू नहके हैरान, यहाँ का करे हैरान होती यह जौन है, तोहारी फरवा वरवा कुछ जौन है बेकार न होए, जौन बा जानी, जौन बना चना बा, ई जाड़े के महीना चलता है, कुछ न खराब होए बड़की जिज्जी। एक ठो भगोना में कई के बढ़िया ढाँक तोप के धई दिहु, और सुबेरे जौन है बड़की जिज्जी, एका बढ़िया कराही में मेथी सरसों के बढ़िया फोरन डाल के और सरसों के तेले में, और ना जौन है बड़की जिज्जी घिये में बढ़िया से छौंका मार दिहु, और हरियर मरचा जौन है ओहमा डाल दिहु खड़े खड़ा, और बढ़िया फ्राई कर देबू, ऊपर से हल्दी नमक बढ़िया डाल देबू ना, हरियर धनिया हरा पत्ता लहसुन के सब बढ़िया कट कई के डाल देबू, जवन सुंदर के फरा जौन है भुजाई बड़की जिज्जी, कि है जान ले बड़की जिज्जी, भूजत बने बतावत ना है हमसे, और तुमसे खात बने हमसे लीलत ना है। ई का कहती है हो दखिनहा जिज्जी? खात बने जिज्जी से और तुसे लीलत ना, एके मतलब का है? एकै मतलब इहे है भत्तर काटो, जौन उनके समझ में ना आवत बा, हम बतावत ही। एकै मतलब ई है कि इतना बढ़िया से जब भूजू भर्रिउ, तो हम तो खाबे करब, इनसे लीलत न बने कि इनका केहू देबे न करे। तो इनके कहे के मतलब बा कि एनहू के जौन है दे दिहू, परिवार सहित आइस पाए बाटी न ये ललका भतार काटो, जौन आई है पूरा ई टोलिया बटोर के। तोहरे सब कहाँ के जात रहा भला, जौन हमरे घर आ परी परा? अरे जा बड़की भौजी, तुहू नाहके हल्ला परी यहाँ। हैं, ई तो ये सब जौन है निकरी रही ऐसे खेतवा का, सब जनी जात रही, हमहिन कहन चला जौन है बड़की भौजी से मिलि आवा जाए। का जनी का भवा, आज भिनसरवे से बड़की भौजी घरा से बहरवा नाही निकरी हैं। सोचन हम कि कहूँ का जनी बीमार उमार न हुए बड़की भौजी, यही नाते हमहिन सबका लइके चला आयन है। हल्ला ना परा बड़की भौजी। अब बनवारी भैया आए जइहें, कहाँ जइहें? जाड़े में ठंडी के महीना में तोहरे बिना रह थोरो पइहें, उनके रात ना कटी तोहरे बिना। तो वह अब्बे आवत होइहें, अतना गुस्सा ना करा। ए काहे सुखे, वनके बड़ा चमचा करता है, बड़की वनके जौन है तरफदारी करता है तू। तोहरे लगे फोन ओन आवा रहा का कि टेलीग्राम आवा रहा तोहरे लगा कि अब्बे आवत है, हम भौजी बिना रह ना पाइत? हमका लागत है दिला के हलिया तोहिन से सब बतावत ही वह। हमका लागत असली मेहरिया तोहिन हा का वनके? अरे जा भौजी, तुहू वहाँ मजाक तुहू सूझत है बुढ़ौती मा। ऐसन कौनो बात नाही है, बस उहे है, महू बनवारी भैया साथे उठित बैठित है, तो कुछ न कुछ तो दिला के हलिया वह अपने कहत, हम अपने कही थी, तो वही से जानत ही कि बिना तोहरे वह न रह पइहें। कहाँ कहूँ रहत है, एक्को दिन का अगर नैहरे चली जात हो तो छटपटाए छटपटाए जान लिया मरी मरी जात है वह। ए सुखे, भलमनसी एतने मा है, जबान संभार के निकारा, नाही जीभ खींच लेब, वही तू चटाने है का जान लिया, फिर तुमका और अघवाए दियब, निक के अघवाए दियब। मरे वरे का ना कहा हमरे बनवारी का, हम गुस्सा परी तो गुस्सा परी, आन केहू कुछु कही तो हमसे ना सुनी जाए। हाँ भैया सुखे, कुछु कहा ना भाई, बड़की जीजी जौन है दिल से बहुत मानत ही बड़े जने का। और का दखिनहा बहिनी, तब तो न बैठ के अगोरतिया हैं बड़े जने का कि आवे फरवा खाए लिए जब्बे खाई। अरे जिज्जी, सब तो सभे है, हमका तो केहू पूछते नाही है। आ जिज्जी, तोहार फरवा तरे जोर से महकत रहा कि हम काव बताई। जब तू दलिया वलिया भूजत रहे हो तो सुअन सुअन महर महर महकत रही। तब्बे हम कहन आज जौन है बड़की जिज्जी कुछु नीक निउर बनवत हैं। तब्बे हम ललका दखिनहा से कहे रहन हैं कि हुए न हुए कुछ मोटका जिज्जी बनवत जरूर हैं, अकला पक्का चले कहे दियक है। हाँ भत्तर काटो, तबे सब जनी नेपान चली आयो। और ये हजम न हुए, चाहे हम खाब, चाहे हमरे बनवारी खइहैं। ई सब के हमरे पेटे में झरौता डाए, सबके भड़ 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 पेट बोले, गड़गड़ गड़गड़, और सबके पेट झरे। ऐसे अच्छा है कि तोहरे सबका हम दे दी, पहले तोहरे सब एक स्वाद ले लिया जा, आ नाही तो पूरा ही जाए नजरिया हमार टनाए जाए, तो फिर कौनो करम लायक न रहे। अरे जिज्जी, का खवबू ओबू न फरवा अरवा, ऐसे बैठिन रहबू, गुस्से परी रहबू? अरे हम गुस्सा रही, कुछु रही, तोरे सबका खाए से मतलब है? जौन थरिया प्लेटे में लागा है, एका तोरे सब खाए ले जा भाई। हम जौन है भगोना में भगोना भर के धरे है, जो हमरे बनवारी आई है, तो ओका हम खूब बढ़िया से फ्राई करके गरम गरम उन्हें दे देबे। अबहीं इहे गरम गरम निकरा है, एका भूजे भरे है। अब तोहरे सब आई है तो खाए लिया। हे लेनी, का करबे करे, मागम मरब या खुआत है, जब मोहारे ले चढ़ के आई है बहिनी, तो पिए ले लिया जा। अरे बड़की जिज्जी, तू तो भाई बहुत नीक यहा। कब्बो ऐसनान, हमरे बड़की जिज्जी के दिल बहुत बड़ा है। कब्बो हमार बड़की जिज्जी खाए पिए के मामले में नाही नाय किहिन, ना तो सिखेन नाही है ये भाई। हमेशा चाहे जब केहू पहुँच जाए इनके दुआरिया पे, तो पट्टे कहिए कि खाए पी लियो। हाँ हो ललका, फुरे कहत यहा, बड़की जिज्जी के दिल बड़ा है, एकदम शेर की नाय है हमार बड़की जिज्जी। हाँ हाँ दखिनहा जिज्जी, बात सही कहत यहा, एकदम जैसे शेर होत है वैसे शेरवे की नाय बड़की जिज्जी दहड़बो करत ही, आ शेरे जितना बड़की जिज्जी बड़ी हुआ है। सही कहत यहा, चला हो फिर खा लीन जाए, नहीं अपने सबके मजा बेकार होई जाए बड़े जने की ना। आवा हो सुखे भैया, आगे निकरी आवा तो, आवा तुहू बैठी जा, चला जाना है एक एक प्लेट खा लीन जाए। का बताई, ठूस लिए जा तोहरे सब अंदरवा से, करेजवा से तो दिए के मना नाही रहा है, लेकिन जब नेपान पहुँचिन गेउ, तो मुँहा पे तो हाँ हाँ करेन के परे। जनते ही बिना तोहरे सब नेपान यहाँ तो बिना टेले ठूसे जाबू ना। तू सब बहुत काव कहबे करी, तुमका सबका बहुत दलिद्दरिन यहाँ माने के परे, एकदम महा दलिद्दरिन। गाँव के एकदम जान लिया निच्छे दलिद्दरिन मेहरारू अहा तोहरे सब। सूंघत सूंघत अपना तेह जाड़े पाले में बनावे के मन कहे ना, मेहनत करे के मन कहत ना। आ जौन है बस बड़की जिज्जी बनाए रहे, फट्टे पहुँच जा उनके घरे न पात। अपनो आई चार हाथ पघाव लइके आई हैं आज टोला मोहल्ला बटोर के। खाए लिया हो। का मनम बरबरात यह बड़की जिज्जी, का तुमका अखरत है का? खराब लागत हुए तो चली जाई। नाही हो दखिनहा, अखरत अखरत नाय न बहिनी, कहूँ केहू खवउबो अखरत है, खाए पी लेत जा। पेटवे भे तो मनई खाए का, पेटवा से बहरवा थोरो लइके जाए केहू, केहू का गठरी बांध के लइ जाए, खाए लिया हो, खाए लेत जा। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो अगर पसंद आया होगा तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और अगर हमारे चैनल पे न्यू हैं तो अर्चना कार्टून कॉमेडी टीवी को सब्सक्राइब कर लीजिए और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो हम लाते रहेंगे आप लोगों के लिए। और आप लोग ऐसे ही भरपूर मनोरंजन लेते रहिए। आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अर्चना कार्टून कॉमेडी टीवी देखते रहिए। और वीडियो पसंद आने पर अपने नाती रिश्तेदारों में ज़रूर शेयर करिएगा। तो चलिए मिलूंगी अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। और अपना प्यार, दुलार और सपोर्ट ऐसे ही बनाए रखिए दोस्तों।